सेठ। हाँ, तंग दूसरा राम बाबू भाई। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। रुका भैया। का हो भैया, अकेले अकेले नहाए जाता है? का बताई बिट्टी, नहाए ना जाता ही। हमार होइ गया है मेहरारू से हमरे झगड़ा। अच्छा। तो का मेहरारू के मार के भगा का भैया? अरे हम मेहररुआ के मार के ना भागा ही बिट्टी। अच्छा। मेहररुआ हमका मार के भगाए है। अब कहिस है कि जब बे कमाबे धमाबे ना तब बे लौट के आया जी। क्या बात कर रहे हैं? अब उहे जात ही देखी कतौ काम धंधा हेरी, ना तो मेहररुआ तो हाथे से जाबे करे, जाबे करे, घरो दुअरवा हमार चला जाए। अब हम चलत ही बिट्टी, अब हमका ज्यादा परेशान करा जी, ना तो हमार हो गई, अगर खोपड़ी खराब होइ गई, देखा तमाचा मार के भैया देब वहीं तुहूँका। अब हमका जाए दा। चला ठीक है भैया, तू जा, अब तोहका रोकू ना सकी। बात तो सही। जा। अबे साले। चलो। उहे तो कहे जे घरे ना नहा, तू गंगा कैसे नहा चला जाए?